टेररिस्ट, वाह, टेररिस्ट। अरे, तुम क्या बोलती है? टेररिस्ट किधर है, टेररिस्ट? अरे, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हैंड्स अप, हैंड्स अप, हाथ ऊपर। इंस्पेक्टर वाघमारे, वायरलेस पे खबर करो। हाँ, पैरा कमांडो फटाफट यहाँ भेजे, यहाँ दो टेररिस्ट पकड़े गए हैं। हाँ, इनकी तलाशी ले और इनके गिरोह का पता लगाए। हाँ, अब बम स्क्वाड को फटाफट खबर करो, जल्दी, जल्दी। अरे साहब, ए दतुइन ले लो, दतुइन। आजा भैया, आजा भैया, दतुइन, दतुइन, दतुइन। यह साल हमहू एतना दतुइन बेचब ना कि लखपति होइ जाई। तब फुलगेना का, फुलगेना का बापो वहीं गोड़े गिरही। हाँ, गोड़ धोइ के पीही पूरा खानदान। और नहीं तो का, पिछले साल चुक गए रहे, हाँ, केला और चना में। हमका का पता कि ससुराल दतुइन बवाल कई देत बाटे। यह साल और कौनो दतुइन वाले के हीठे ना देबे पूरे माघ मेला में। हाँ, आई माघ मेला हमार है, हम माघ मेला के है। हाँ, हमरे गाँव में माघ मेला लगा था, हमहीं बेचब घूम घूम के। गाँव के लौंडिन के पुट्टियाए है, दतुइन तोड़ तोड़ बोझ बनाए बनाए बे, हुआँ बसे पे लाद देवा करा। अहिया झूसी में उतर जाए, हाँ, रोडवेज वर्कशॉप में, हाँ, उतर जाए, हम जाए के लई आउब, यहीं बेचा करब। और नहीं तो का। गंगा मैया में जब तक ये पानी रहे, तब तक हमारी जवानी रहे। अरे ओ चचा, ओ दाढ़ी वाले, और कितना जीबा यार, हाँ? ऐसे गाना नहीं है, गाना ऐसे है। हो गंगा मैया में जब तक ये पानी रहे, सजना तोरा जिनगानी रहे। ले, ले, दतुइन लेबा, दतुइन लैला, लैला। हाँ, हम दतुइन ना लेबा, हम दतुइन कह के आए है। फ्री में देत हो तो बतावा। हमार नाम है कल्लू, आ कल्लू अपन बुखार केहू के नहीं देते न। अरे यार, तुम दतुइन वो बेचत हा। लागत ही बा तू एक नंबर का लत्ता है। अगर तोहरे पास पैसा होत तो तू दतुइन नहीं, दाढ़ी बनवाई लेता, समझा? हाँ, एकदम आदि मानव बन के घूमत हा। अरे यार, ई दाढ़ी ना होय, हमार मानता है। काहे के? अरे तोसे बातें करबे कर, आइ गए हो। पता नहीं कहीं पिछले साल सरवा लड़कवा कैसे फेमस होइ गवा यार, हाँ? हियाँ तो केहू पूछतउ नहीं बाटे, बता, कुकुरउ नहीं पूछत है कल्लू के कि कल्लू भैया दतुइन दे देउ, हाँ? कौने मेल बेचे रहन, हमका तो कुछ झोल झपाटा लगत बा। अरे कहूँ और अंतई चली और का, हाँ। हम सोचा कि यहीं नहात है, यहीं दतुइन के जरूरत ज्यादा बा, हाँ? तवन यहाँ केहू पूछता ही नहीं बा। अरे दतुइन ले लो, दतुइन। अरे यार, कहाँ गए सब? ए, दतुइन ले लो, दतुइन। ए मैडम जी, सुना, सुना। ए मैडम जी, ए मैडम जी। क्या है? क्या परेशानी है तुमको? अरे मैडम जी, हम ही कहत रहे, एक खी ले ले तू। क्या? ये दतुइन, दतुइन, दतुइन मैडम जी, दतुइन बेचत है, बहुत बढ़िया, नरम मुलायम, एकदम दांत साफ। हाँ, कीड़ा मकोड़ा नहीं लगेगा। ये बताओ, तुमको हमारा दांत खराब लग रहा है? अरे नहीं, नहीं मैडम जी, आप गलत समझते हैं, हमारा इरादा ऐसा कुछ नहीं बा। अरे का है ना, माघ मेला में अब कहाँ बरस मंजन ये सब लेके चलबो, ई नेचुरल पदार्थ है एकदम। हाँ, एका करो एकदम बढ़िया से। हाँ, चाहे जहाँ फेंक देबो, झुराई जाई, जल जाई। हाँ, बरस उरस तो यहाँ मिली नहीं। हमको नहीं चाहिए। पता नहीं का माछी पाद देते यार, जय जने आवत है, तई जने कहत है दतुइन न लेबै, आ ये तो कहते हैं, जैसे हम इनका कहते हैं, "मैडम जी हमसे प्यार करबो?" तैसे कहें, "I have boyfriend." तेरी की, कहूँ और चले के पड़ी। लागत बे नहीं, हाँ, देखा, कोशिश करत ही और का, कोशिश करने वालों की हार नहीं होती, डर के मारे नौका पार नहीं होती। आवे, आवे साहब, आवे, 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 दतुइन ले ले, बढ़िया, बढ़िया एकदम, हाँ। Hey, what this? यार, का बोलत है, लगत अंग्रेज है का? कुछ अंग्रेजी भाषा में बोले पर या शहरी भाषा में? हाँ, सर, सर, दिस दातुन, दातुन, नीम, नीम, दातुन, दातुन, ब्रश, ब्रश। क्या तुमको हिंदी आता है? हाँ, हाँ, हाँ साहब, हिंदी आता है। तुम हिंदी में बात करो, क्यों अंग्रेजी की माँ बहन करता है? क्या सर आप विदेशी हैं? Yes, yes. अच्छा, अच्छा, सर आप टेररिस्ट हैं? टेररिस्ट, टेररिस्ट, वाह, टेररिस्ट। अरे, तुम क्या बोलती है? टेररिस्ट किधर है, टेररिस्ट? अरे, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हैंड्स अप, हैंड्स अप, हाथ ऊपर। इंस्पेक्टर वाघमारे, वायरलेस पे खबर करो। हाँ, पैरा कमांडो फटाफट यहाँ भेजे, यहाँ दो टेररिस्ट पकड़े गए हैं। हाँ, इनकी तलाशी ले और इनके गिरोह का पता लगाए। हाँ, अब बम स्क्वाड को फटाफट खबर करो, जल्दी, जल्दी। अरे साहेब, इनका काहे पकड़त हन? हाँ, ई बंदूक हटावे, बंदूक हटावे। ए, ए, दतुइन वाले, निकल, निकल यहाँ से, यहाँ से निकल, यहाँ खतरा है। हाँ, ये दो टेररिस्ट दिखे हैं। अरे साहब, के कहे तो टेररिस्ट हैं? अरे तुमको पता नहीं, टेररिस्ट मतलब आतंकवादी, बम फोड़ने वाले। कैसे पता साहब कि ये लोग वही हैं? अरे अभी तुमने तो चिल्लाया रे इतना तेज से। अरे साहेब, आप लोग, आपका कौनो गलतफहमी होइ गई। अरे ऊ वाला टेररिस्ट ना है, का कहत हिन अंग्रेजी में, जवन मनई एक देश से दूसरे देश में घूमे जात है, ओका का कहत हिन? विदेशी लोगों को जो यहाँ घूमने आते हैं, हाँ, हाँ साहब, अंग्रेजी में टूरिस्ट कहते हैं। हाँ, हाँ, वही हैं साहब। तो ये लोग कहन कि हम बाहर से घूमे आए, तो वही हम कहा है, तो हम कहा, "साहब, थोड़ा अंग्रेजी कमजोर बा।" साले, तेरा अंग्रेजी ही नहीं, तू ही कमजोर है। साले, तेरे को ही गोली मार देता हूँ। बताओ, अच्छे भले इंसान। Down, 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 head down, head down. This is the गलत फैमिली। फैमिली नहीं साहब, फैमी। देखिए, हम आपसे क्षमा मांगते हैं, आप मेले में घूमिए, आपको कोई परेशानी हो तो आप पुलिस से संपर्क कीजिए। ये अनपढ़ की वजह से कुछ गड़बड़ हो गई। ठीक है, ठीक है, मैं समझ सकता हूँ, समझ सकता हूँ। I okay, I okay. वे तू दतुइन वाले, दतुइन ठीक से बेच, हाँ? और किसी भी विदेशी व्यक्ति को अगर कोई परेशानी हुई ना, देख रही है ना AK-47, हाँ, ऊपर से नीचे, नीचे से ऊपर गोली इतना चलाऊंगा ना कि भूल जाएगा कहाँ से छेद, सांस लें, हाँ, इतना छेद करूंगा, हाँ। अरे साहब, गलती होइ गई, थोड़ा अंग्रेजी कमजोर है, बताए ना। तो मैं भी बोल रहा हूँ, साले, तेरा अंग्रेजी नहीं कमजोर है, तू खुद ही कमजोर है। चल निकल मेले से, हाँ? तू जैसे अनपढ़ों की वजह से ना विदेश में भारत देश की छवि खराब हो रही है, हाँ? अब ये बोर्ड लगाना चाहिए, सरकार से निवेदन करूंगा, हाँ, कि तुम जैसे जाहिल गंवार अनपढ़ों को मेला में घुसने ना दिया जाए, हाँ। रामलाल, रामलाल, चलो यार, मैं जा रहा हूँ, ध्यान देना। अरे, अरे साहब, आप तो हमारे देश के मेहमान हैं। हाँ, गलती होइ गई थोड़ा से, का हो, थोड़ा पढ़े लिखे कम हैं इसके लिए। ओके, ओके, कोई बात नहीं, गलती हो जाता है। हमने हिंदी से डबल एमए किया हुआ है, हमको हिंदी आता है, तुम हिंदी बोलो। क्या तुम वही लड़का है जो पिछले वर्ष महाकुंभ मेले में फेमस हुआ था, दातुन वाला? अरे नहीं साहब, वो मैं लड़का नहीं हूँ, वो कॉपीराइट हूँ। वो पिछले साल फेमस हुआ था, वो ऐसे ही दुख भरी कहानी हमारा इस साल है। हाँ, तो मैं भी फेमस होना चाहता हूँ, प्लीज ले लो ना। मैं तुम्हारा दातुन तो नहीं ले सकता हूँ, लेकिन हाँ, तुम्हारा फोटो अपना सोशल मीडिया पर डाल के तुमको फेमस जरूर कर सकता हूँ। अरे साहब, धन्यवाद, धन्यवाद। आप मेहमान हैं, चलें आपके पूरा मेला घुमा दे फ्री में। ओके, ओके। आवे साहब पीछे पीछे। देखे साहब, यहाँ संगम है पूरा, यहाँ शांति से स्नान कर सकते हैं। साहब, और क्या क्या देखना चाहते हैं आप? हम इधर राम मंदिर जाएगा, वाराणसी जाएगा, और तुम्हारा चंद्रशेखर आजाद पार्क किधर है, उधर हमको ले चलो, हम उसको देखना चाहता है। वो उस सदी का बहुत बहादुर आदमी था, बहुत हीरो था, बहुत अच्छा क्रांतिकारी था। ए, जैसे लोग, हाँ का थे? हाँ। ओ, सॉरी, सॉरी। चंद्रशेखर आजाद जी अमर रहे। तो भैया हरा बहिनी लोग, प्रयागराज वाले खासकर जे वीडियो देखत होए, ध्यान में रखे, महाकुंभ में या कुंभ मेला में जहाँ भी विदेशी मेहमान देखाएं, उनके साथे गलत व्यवहार मत करा। हाँ, काहे कि हमका पता बा, हमहू प्रयागराज के हई। एक एक से चोर चंडाल हैं प्रयागराज में, जौन केहू के नहीं बख्शते हैं, सबके लूट लेते हैं भैया हरा। ये कारण भारत के छवि विदेशों में खराब मत करो।